बे सारन के मैच खेले के सहूरे नाई है, न किल्ली गाड़े के सहूर है, न बॉलिंग दे के सहूर है। बॉलिंग देई सारे चौका फेंकिहीं, बाद में कहीं बॉलिंग होता है, बॉलिंग होता है। आपन पारी बॉलिंग होता है, दूसरे के पारी चौका होत बाटे, और सारे हमका गोहराई लेहीं, कहीं आओ मैच होत बाटे, बने लेहीं मकचोदर, कहीं तुहू खेला, मुँह खेला, मुँह खेला। सारन जब खेले के पारी आए, बैट थिमउबे करी हाथे में, कहीं ओवर खतम होइ गयो, अगली पारी में खेला। गोहराई नाम करे खातिर, निरहुआ मैच खेले खातिर, घरे ऊपर से बिगड़ा जाई हम। का बे हे लड़के? का हुआ है? साइकिलिया का भई रे? हम ना जानी थे। साइकिल हम ना जानी, सरऊ नंग मैच खेले जाबा तू, साइकिल जनही गाँव वाले हैं। 3 दिन गए ओझान में से लइके महूक तरे जा मैच होत है। हे देखा रो बाप, आज 3 दिन भुलान रहे, जस तोहार बियाह बाटे ना, बदल के बाटा तू। ये सरवा बदल ना गए, साइकिल की तहन चलावत रहे, का भई साइकिल ये बताओ? 3 दिन चला रहे, 3 दिन भुला गए रहे, गरा लइके आ रहा है, और ओकर बाद यह साइकिल खड़ी करे रहे हैं। फिर भाई क्या साइकिल में खड़ी करे रहे? भौजी लइके सीखे गार्डन में। हाँ, मारब सरऊ फाड़ जा, भौजी सीखी रे। लइके हो नहीं सीखे तब? एकदम पागल हो गए का रे? उनाई ना बेली दुल्हन आ जाए सारा साइकिल सीखे वो। अरे खरम कहानी कहाँ सिखत रहिन, कहानी कौनो थे वीडियो में कहानी करना सिखत रहिन है। हाँ, हाँ, वीडियो बनवत रही मार मेहरारू, वीडियो बनवत रही ने। यार देखे रहे तबे कहाँ कहे। देखे रहे, ओकर हमसकल रही हो ससुर नहीं के। चाहे जे रहा नहीं ना रहे, वो गडनो सिखत रहिन बस है। गडनो अपने ही वाला रहा। जब बा कहाँ, बा कहाँ, हमार मेहरारू बा कहाँ, बोलो का? भौजी, ए भौजी। अरे ये साइकिल हेरवाई धाई दे, ये सरऊ कहा तहाँ के सुनाई ते। का बा भैया? या बाटे ने। तै साइकिल सीखत रहे? चुप रहते, हम साइकिल सीखे जावे। ए, निरहुआ कहा था? देखे रहे इनका। कहाँ देखे रहा राजू? तू तो और ऐसे कहा था जैसे। वहीं अपने गडनवा में। हाँ, ये अपने गडनवा में। नहीं करे जाब साइकिल सीखे ने। नहीं, ये बताओ, साइकिल का भाई, साइकिल का? साइकिल ये बाबू लइ गए हैं। बाबू लइ गए ना? हाँ। दे सरवा बाबू लइ गए, हम तो एका बिगड़त है यार। आए हम करो बात है। सोच समझ के बोला करा ना, हम ही बैठी रहे, बाबू साइकिल ले गए, लेकिन अभी तक आए ना, पता नहीं कहाँ गए। सोच समझ वाली बात ना आई है। 3 दिन सारे गए लइके आए हुआँ से ओझाने में से, जहाँ महुआ के तरे मैच होत हुआँ से लइके आए। हाँ, तो मतलब हमरे पर शक करबा ना तू? शक करबा ना, पंजरऊ तीन बनवाए रे सरऊ। जब देखा तब मार देबो छिनियारी के। अरे जाए झगड़ा शांत करा, जब कहा थे बाबू लइ गए तो इनका का बिगड़त है झूठ है? बिगड़त ना, ई आवारा हो गया यार, हमेशा सरवा मैचे खेलत रहे, आज कहाँ करे रे, आज कहाँ करे? 3-4 साल होई तोहार बियाह भए, कहा चुन्नू मुन्नू होई, बियाह होई के बाद चुन्नू मुन्नू नपोर होत बारे, चुन्नू मुन्नू होई है। अरे होई ही समय आए तब होई चुन्नू मुन्नू, कैसे अतवास होई चुन्नू चुन्नू मुन्नू हुआ आवत है ना। तो सुन नहीं के। तू से कहाँ से कहाँ पहुँच गए का बतावा? कहाँ से कहाँ नाई। अब उतान रहने, कहत रहन हमार बियाह करत बाबू चुन्नू मुन्नू हुआ, वो खेला लड़के के साथे। लड़के के साथे ना, ये काम में जाए ससुर देर होता है, बाबू साइकिल लेके लगे सवेरे से आवत ना, यहाँ एकदम दिमाग खराब कही जाए रे हमार। हम का बताई? गाड़ी में पेट्रोल खतम बाटे। बे दक्षिणारी के। हे, आइ गेन बाबू। या हो गया, आज इनकर नाटक शुरू हो गया बाटे, फिर आइ गए पी के। इनकर कहानी का हो गया बाटे छिनियारी के? कब रे? ई का होता है? इनकर कहानी का रोज की नाटक है छिनियारी के? कहो बाबू, बात बतावा। साइकिल ये कहाँ? साइकिल ये? साइकिल ये? साइकिल ये कहाँ बा? साइकिल ये पंचर कइ दिन लगा रहे, बनवाए हम रखे ही। कहाँ रखे हैं? अमपुर में, अमपुर में। कब पंचर रहा है? लेके रहा मैच खेले, मैच अब खेले तो लेके गवाई नहीं यार, साइकिल ये हम। नहीं लेके रहे। साइकिल ना लेके रहे कहता हूँ। कब से तू गा है, कब बतावा, हम और कब गए रे, कब गए हैं? 10 मिनट होई, 10 मिनट। 10 मिनट नहीं, कब बज गए हैं? और कहाँ तू पैसे पाया है? ओ बाबू, हाँ? ये कहा था कब बज गए हैं? 3-4 घंटे, तू कहा 10 मिनट हो गए, ये बतावा, साइकिल बा कहाँ? साइकिल हुए, ओकरे ए, तो सीधा रुक गए हुए, इनका ये बतावा यार, तोरे लगे जब 1 रुपये रही ना, तो दरुइये कहाँ से पी के आएगा, बतावा? पाड़े से उधार पैसा। कैसे ले आया? पाड़े, पाड़े। पाड़े तो का 1 रुपये उधार देबे न करी, हम दिन मिले रहे, हमका बहुत बिगड़े, कहें 10,000 रुपये तोरे बाबू ली ना, राजू पे तक देहन ना, वो हमार नाम तू लगा के ले ले आया, कहे कि हमारे बेटो की ई कहाँ फार्म वार्म भरा था, देख सके, वो मैं दे भी ले लिया तू। उ ले ली रहे। लाई ली रहे, लाई ली रहे। पाए तो का रुपये नहीं, तू दारू पिए के पैसा पाया कहाँ से, का बतावा? अरे, कहाँ थे हमें देने पाड़े यार? अरे यार बाबू, जब कहते पाड़े में दिन हर के न कहे ना, आज बाद 1 रुपये दे, हम ना तो कैसे तो का दे देही? जब यार हम कहते पाड़े देन तो देन, सीधी बात बताओ तही। तू दारू काहे पिए थे, का बतावा? दारू हम पी बस, हमें टेंशन है, हम दारू पियब। का जनी कवन टेंशन है? बैठे बैठे खाना पाओ तो टेंशन का नहीं कहता काहे करे? हैं? तू दे दे खाना हमें, तू दे दे खाना। नहीं तो गाँव वाले आवत हैं, देते हैं दो खाना ना। हाँ। भौजी बना गया तहीन। 3 दिन हो खाए, 3 दिन। हाँ, 3 दिन है, जब जाबे निपोर कउबा दारू रोजे तोरे भूख लागे यार, तो से खाना खवाए। ए, देखा निपोर ना ये, ठीक है, पाड़े पैसे मांगे, रोवाई जन पाड़े। कहा था नंबर 300 रुपये ले रहा, पहले ओका हमार पैसा दा, तो गुस्सा लगे ना, साइकिल बेच दे तुरंत ही। ये यार बाबू, मतलब एक साइकिल रहे घरे में, तू हो बेच दे, हाँ? 150 रुपये पा रहे, 150 रुपये, 150 रुपये जेब में आ जाइए, 1 रुपये है, 300 रुपये पाड़े के दे, कै रुपये भाई, नहीं जा रही। इनका चाप देता ना, ढेकर तो मार के छिना के इनके तेरे सारे का झंडा खत्म करा यार। चाप दे, चाप दे, चाप दे, पगला यार, का बेच है यार? यार, देखत आज के साइकिल बेच देन, भैया घर दुआर बेच देही, आ तोहर तो बियाह होई के बाटे, हम कैसे रहबै? अरे पहले नहीं, ये समझावे के कोशिश करे चाहिए। होए, बाबू हैं। बियाह होए तोर, पहले बाबू को समझा। ए बाबू, पहले सुनो। दारू इनका छीने समझौतो दिया। छोड़ दा, दारू ये पिए में का मिलतो का यार? तू ना समझबू, तू ना समझबू, दारू ये पिए का होता? दारू ये पिए थी, अब हमें फायदा करा था। फायदा करा था, हाँ। ये फायदा करा ना, घर दुआर बेचता, साइकिल वाइकिल बेचता, ये तो का फायदा करा था। हाँ, जब तक जो ना जियत रही, तब तक तुझसे जाए नहीं दिया, गाड़ी पीछे पीछे लगा रहा। आज छिनारी की याद आवत है। अरे यार, बाबू के था बिना रोवा ही लागा धनिया रे बाबू। परेशान अम्मा की याद आवत हो तो रोई नहीं, तुसे और टेंशन देता हाँ, तो अम्मा के ना निपोर याद आवत, इनका छिनियारी के जब ना तब यार पी के जने रोवे लगे यार, ये कौन बात भाई? पता नहीं यार, कौन बात है। यही तुझसे चल चल से खाना नहीं देते। अरे यार बाबू, तोका खनवा हमसे दे यार, तू पिए रहा, तोरे भुखिया ना लागे, तू खाते है ना यार, रे यार। तू यार हमसे बात नहीं करता, बस सीधी सी बात बतावत है। शांत रहा, अब केउ कुछ न बोले, केउ कुछ न बोले बाबू, लेकिन एक बात हमार कान खोल सुन लो बाबू, ई दरुइये पिए छोड़ दे, तू जितना भी इधर रोवत है, तोका सब कुछ मिले, ठीक है? सब कुछ मिले, तो कौनो कमी न होए, बस खाली तू दारू पिए छोड़ दे। हाँ यार, जब कह दे हम दारू ना पिए, तो ना पिए। दारू अब ना पीबे ना? ना पिए अब। अब ना पीबे ना? कतई ना पिए दारू। ना पीबे ना? कसम भगवान खाते हैं, हम दारू ना पिए, पिए। हाँ, अब दारू ना पिए है। जा, जा, अपन अपन काम कर बाबू, दारू जिन पिए, ठीक है? ना पिए। दारू जिन पिए, जाते काम है, अब साइकिल बेच देने जाते, पैदल ही जाते है। भैया, पैसे मिले, साइकिल लेके आउब नहीं। साइकिल खरीद ले। हाँ, लेकिन अब दारू जिन पिए, ठीक बा, जौन बेचा, बेचा, लेकिन जाए दे। अब लेकिन जिन भी कुछ बेच के दारू पिए तू। रे बेचब यार, हम कुछ न बेचब, जब कहा थे न बेचब, न पिए भी नहीं करता दारू ये। ए, लइया बाबू, खाना उन्हें, खाना उन्हें मंगाई? खाना खा भाई। खाना खाबे ना? हाँ। अब भूख लागबे ना? हाँ, दूध समोसा सुबेरे से खाई खाली बस। हाँ, तो जब दारू पीबे समोसा खवाबे के रे, का खाना खवाबे? खाना खत्म होई गया। खाना खत्म होई गया बा? बना के। एक काम करो, जा खाना बनवा, बाबू खाते। नहीं, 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 हमरे खाते ही खाना खत्म ही हो जाए। अरे यार बाबू, तुरंत जा, तुरंत जा खाना बनाओ, तुरंत जा, भाग जल्दी खाना बनाओ। जा खाना बनाओ तू। मेहरारू तुझे जल्द लेके आई है ना, सरवा हम एक एक टाइम खाना नहीं पावत है। अरे यार बाबू, तुरंत खाना बनता है, आधा घंटा के अंदर तोरा खाना आगे रहे, हे निरहू। हाँ? खाना बाबू खिया दे, घूमे जिन जाए सारा, नहीं मारा तोका भीषण कंटा। यार घूमे ना आइए यार भैया यार। हाँ बाबू समारा, बाबू ओलरा आराम से दारू अब बाबू ओलरा पहले तू, पहले तू ओलरा। ध्यान रखे जाते काम है, भैया पैसे मिले साइकिल लेके आए। दारू यार हम पीबे नहीं करब यार, तू हमें छोड़ दे, हम दारू पीबे नहीं करब एको दिन। यार पहले ओलरा यार बाबू, तू छियारी पी लेबा ना, पी लेबा तोहरे चेत ना रहे। रुक जा पहले यार, हाँ। ये का लेने है? कुछ ना लेने है। का भाई? कुछ ना आई, दवाई लेने ही। मतलब तोहार आदत छूटे ना, ना? सही अपन काम कर, सही अपन काम कर, तई बताई जा। रहा है छिनियारी के। अब ई रहा। तै तोहने जौन करे कर, हम अपन मन से काम करबे, कुल ठीक है। सारे दारू पी ले रह गए तो गाड़ी पीछे पीछे घूमे लगी जवन है। ये सब कुछ करे, अब गाड़ी पीछे पीछे घूमे लगे सारे नहीं के। कुल बेच दे, घर दुआर, खेत बारी कुल बेच के, मुफ्त दारू कुल पी ले सारे कहीं है। कुल पिए, खाना करे लावे नहीं, अब खाना लेके आए नहीं। तो 3 दिन खाना खाए वही सारे कहीं है। साइकिल बेच दे रे, सही बेच दे, कुल बेच दे सारे कहीं है। वो हौदा भौदा कुल बेच दे भाई, सोई। बेच के पी के मुँह सोई जाओ सारे। अब सो खाना ना, हमें पता है, सोई जाओ हम। काका, ए काका, सोइए का हो? ए काका, हट, हट। अरे, अरे काका, हम आई हो, हम। उठा, पहले उठा। ए यार, भूल गया यार तुझे यार। अरे, का तही? हाँ। कुछ माल पानी बा कि नाई? माल यार ना यार, यार, सोवत रहे, इतना बढ़िया नींद लगी रही। अरे काका राजू, काहे ऐसे दिल तोड़ता है? ए यार, का बताई यार, ढेर होई गिरी करे, हम अपन साइकिल लेके। हाँ, हाँ। बेचे रहे, तीन पी के आए रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तीन पी के आए रहे, फिर नशा उतना मैं उतरा ना पूरा। ये कुल आए ना आए? वाह, का बताई, बात तो लेकिन चखना नहीं यार। अरे काका, 2 दिन पिए हो गया हमका दारू बहुत मन 2 दिन यार, का बताई तुझसे यार, खाली पी ले तो पिए उतरा ना एको दिन। अरे दादा, देखा, आज हमार जौन समय है, वो चलत बा, गड़बड़ चलत बा। हाँ, का बा? अरे राजू, जाने आज घरे मेरे कुछ खाए के नहीं बाटे। कुछ नहीं है? हाँ, अगर तू आज हमका पिया रहा, बिहान हम सारे बिहान हम पिया तो का। साइकिल बेच देनी, साइकिल बेटवा के, बेटवा बाहर ज्यादा मैच खेले को साइकिल बेच दे आज। ठीक है, बहुत अच्छा काम करे तो साइकिल बेचे है। हमरे गाड़ी है। हाँ। हम जौन तोरे न रहे ने, हम गाड़ी बेच देब। ना, गाड़ी क्यों बेचे? हाँ। गाड़ी के ना, हाँ। अगले चक्कर बेच देबा, 700-800 रुपये मिल जाए। चल, ठीक है, ठीक है, हाँ। काहे से गाड़ी किधर बेच देबा, एक टाइम जो ना 18-19 हजार मिल जाए, कुल खर्चे हो जाए। ठीक है, ठीक है, निकाल, चक्कर बेच निकाल, दे। निकाल, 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 निकाल। एक काम करा, हाँ। हम खोलत ही, पिछवारो खोलब, दूर अमरूद तोला, चखना में हो जाए। चखना? नहीं तो हमारी पार्टी हो जाए। हाँ, ठीक है, ठीक है। ले आओ तो। तुरंत, तुरंत। एक शेरी मौका पाएन नहीं, काका। खोला काका, खोला। फिर रोज रोज आदत पड़ गई इनका, देख छियारी। यही ने, बिहान तुमको गाड़ी बिचवाएंगे। काका? हाँ? ई चखना ला, ला, ले आई दे। एक काम करा। हाँ? पिछवारे चला। चल। अबहीं पता हुआ, चल, गड़बड़ाई है। चल, चल, चल। पीला ना बहुत मन कहत बा। चला भाई, छनाई तो माल तगड़ा है, 350 ले है। खाना बन गे भैया मोरे, चलत ही बाबू के बोलाइ लियावे, कहि दी चला खाए ले, बन गयो बाटे। नाहीं तो दारू सारू पी के आई यहाँ, झूठे ड्रामा करही, फालतू है। केहू खाए चाहे नाहीं, पहिले उनका बोलाइ दी। बाबू, हे बाबू, बाबू तो कतौ देखात ही नाहीं हैं। बाबू हो, अब ले कहे हमरे भूख लागा है दुल्हन, जल्दी से खाना लियाओ। अब कजनी कहाँ गायब होइ गएन। निरहू, ए निरहू भैया। हाँ भौजी, का भवा? अरे बाबू कहाँ गएन? बाबू तो हियों कहाँ गएन? पता नाहीं कहाँ गएन, उहे तो हेरत ही हम। ए, तो पिए हुए बाटेन, कहूँ गिरे बहराइन, जल्दी चला देखी पहिले। चला, चला, चला। ओ, खोला यार मलवा। काऊ राजू, हम का खोली? ए, ये तो खटियो ना दे। का राजू, तू ले है, हम कहाँ ले ही? ली नहीं, कॉमेडी करत रहे। तू राजू काका ना कॉमेडियम कॉमेडी करे लागत है। अरे ये काका, खोला, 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 खोला। पागल है, कितने मिला है? 350 के। काका, खोला, खोला, पहले मार दी हम पे, एक मिनट रुक जा। पी ले, पी ले। अरे। ये चक्कर तो, चक्कर तो यार, उल्टी हो जाए। ला, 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 ला। चक्कर दे यार। अब हम पी ली? हाँ, पिए, पिए, जल्दी पिए। सरवा, कंपनी वाला सार इतना टाइट मार, ऐसी में गलती मार तो करेजा फाट जाते थे। सरवा, जारा तो ज्यादा बंद रहा। अरे, पानी मिले ना, पानी मिला देबा ना, एकदम हल्का हो जाता। असल में काका ना, ये वाला भी हम कहूँ पिए ना, ये वाला ब्रांड। आराम से, आराम से, आराम से, आराम से। अजी, अजी। चक्कर ले, चक्कर ले, खा, खा। रख यार, ज्यादा रुक गए। अबे, मैं नहीं, चक्कर आई है, बहुत तेज हमरे ए बाबू। चल, हाँ? इनका कहाँ तू गोहराए बाटा है? अब ले कहाँ हमरे बड़ा भूख लगी है, कहाँ गई भूखी है तोहार? भूख लगे दुल्हन, भूख लगे, पे चल। ए काका। ये कहाँ पाया, का कहाँ पाया है? ए काका, ए काका, ई की आई हो? बड़ी मस्त लागत देखा। ये देखो यार, उल्टा सीधा बात नहीं कर रहा। बात ये बताई देता, देख लेने रहो भाई, तोहरे और बाबू के हाथ में हम कैसे बोल सकत ही? पकड़ा काका। कैसे, कैसे बोले नहीं ये, इनका इतनी बड़ी ए! कैसे, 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 कैसे बोले नहीं यार? कैसे, कैसे बोले नहीं? अरे रुक जा रे, रुक जा रे। जवान नहीं। पकड़, पकड़ के। आ ये दारू पी तो जवान नहीं। कहाँ हो यार तू? कहो काका। इनका ना लिया, जब वो पिए करा ठेका से पे। और यहाँ आके ये बोलते ए, सारे लग जा रे, ये बात दोस्त है, इतना मारे ना, इतना मारे ना। दोस्त है, दोस्त है, नहीं कह दिया। अरे दोस्त है ना, हमारे दोस्त है ना, तो पता बा, दोस्त है। तू वैसन तार दोस्त है ने। ये सर दोस्त ना, पहले रुका। आई हम। बताओ पहले बात सुनो। ए काका। पहले बात सुनो यार तू यार। पहले बात सुना। तो है बेटा, वो मारे सारा, सारा हमका। लेकिन एक बात बा, लेकिन जौन चीज सही है, तो सही है। अरे कमार, पहले कमार बड़ी मस्त है। देखा? देखा? अरे, जब इनका हर बाबू मार तो पक्का इनका हम पढ़े, इनका घर पहले पढ़े, इनका पहले तू बात सुन, पहले बात सुनो यार, तू बात सुनो, पहले छोड़ इनका, पहले समझाई दे। अच्छा। पहले सुने, हाँ। घरे की इज्जत है, हाँ। घरे की इज्जत है। हाँ। तू यार दोस्त है। लेकिन मस्त है। मस्त है, बेटवा बने मन पसंद की नहीं ने। छोड़ा। ए, लग गए। अब से बड़ा बाबू सामने नहीं आई, ऐसे कैसे बोली ये? सामने एक दोस्त है ना। फोन लगा तो भाई लगे, रुका रहा। दूसरे गांव से आए हैं ना, अब जान सारे नहीं ये, लग लुग जे मूड फूट गया, बेइज्जती होए। अब ए, कहाँ है? मुड़ जा तो पहले ही बैठा है इनका। ये यार, तुम्हारा आदत नहीं है रे। अब भाई भी मतलब क्या, तू पिलाई जो, हमें क्या है, जी बता देते ही। हाँ। एक हेलो। भैया, रख देता। हाँ भैया। मस्त बा। ए यार, भौजी कहा तर मस्त माल बा। मस्त बा। अब यार, चला के हम कमर देखे है, कुछ बोलबे नहीं कर भौजी के। ये कहा तर मस्त माल बाटे। मस्त बा। उठलाली देखत रहे है, मस्त बा। कुछ नहीं बोलत रहे। जाए के अपन अकेले कुछ बोलत रहे। ए, मस्त पहले आओ जल्दी यार, इनका टेंशन करने बड़ी औकात आ जो ए बोलने। सारे, केकरे लगे लगाए रे? भैया लगे को है बाटी। मस्त बा। काट सारे फोन काट। फोन ना करे भाई, जल्दी से आओ तू यार। ये सारे। मस्त सारे बा। ना आओ तो बताओ तो ना भाई, ये कैसे बोलन यार मस्त माल भौजी के? ये सारे। पहले एक लूका कैसे पकड़ते हैं? ये लूका यार, कैसे पकड़ते हैं? कितनी बड़ी औकात ये लगे, ये। वर्ड के पहले कैसे लूका पकड़ते हैं? एक बताओ ये। ये याद है कि जब रोके रहे कि दारू सर, दारू हमारी है यार, ये। भौजी कैसे छुआ यार तू, हाँ? माँ खबर। ए, ये। खबर। ए, ए, बाप है, नहीं के दरुआ के पिए था, दरुआ। ए, ए, ए। पहले मुर्गिया आवा। मार डाउ तो कहाँ हम? एक लेनी है। का? दारू लगी हमार दारू। दारू नहीं, घंटा देब तोहका हम। पहले बात दारू लग जाते, फेंके ना दारू मार। हाँ, फेंके है, लेकिन आज से तोका ना खाना देब, ना पानी देब। तोका जहाँ रहे क हो जा, वहीं ठेका बैठे, वहीं पिए क हो। खाना पीना सब बंद? सब बंद। एक काम कर, हमारे दारू उतार के पूरा घर दुआर छोड़ भाग जाब घरे से। दारू जा अपन वही हेरा जहाँ होई, समझे? न देबे? नाहीं, न देबई। अबले त कहेन हमका भूख लगी है, केहू खाना ही पीना नाहीं देता है ही। अगर इतना मेहनत से बनाई दे, परेशान गर्मी में। खाना हमें पता बाटे। छोड़ा हमका। खाना हमें पता है ना, कई दाईं खिया हो तो सुबह से तू। तीन दाईं खिया हो ना? 10 दाईं चाप के जाबा दारू पी के, ऊपर कहबा खाना ही नाहीं मिला है। ना खाब खाना, आज खाना बंद कर दे, चले आमापुर बाजार में, ई दिन रात रात दारू पियब हम। जा रहा। दारू पिए, बताई दे तोका। तो ना हल्के में ना दिल लग रहा हमका, ठीक है? बेच दे बाथरूम में ना, घर पे कुल्ला खाने खातिर तरस जाबे यार। बोले के सहूर बा नाहीं, बस पी के ऐसे ऐसे करत रहा चारों कोई। हाँ, पी के ऐसे ऐसे ना, जब पीबू ना कबहूँ, पता चल जा, टेंशन के बारे में हो जात है। तो कुछ पता नहीं, चार दाईं खाता हूँ दिन भर में, जवन आए, मोटाई गई हूँ तू। ठीक है, जाता ही, गुड नाइट। कबहूँ ना आऊ घरे, ठीक है? तू जितनी जल्दी जाबा, उतना ही जल्दी हमका आमापुर वहीं रहबे, आमापुर में मिले कोई चली आओ। कबहूँ ना तोरे घरे। उन्नो सारे बताई जो मिले गया, आपको कुछ चला। ठीक ठाक होत त मिले, वो आए इतना सहूर के मिले गया, मर मराए जाबे तब ना उबई।